आज लड़की देखे जाए क है, सबेरे बता दिए रहन अपने बेटवा से, तब पता नहीं कहाँ चला गए। ए भैया निनकू, ए निनकुआ। का भइल माई, का भय? अरे भैया, कहे रहन तुमसे कि दुल्हनिया देखे चले क है, तो कहाँ तू चल जाता घूमे? यहाँ आवा, जल्दी से आवा। का भय माई? अरे भैया, कब से हम तुमका अगोरत रहन, कहाँ चला गए हो? अरे माई, चला गए रहन अपने दोस्तवा की यहाँ। अच्छा, आवा चली, लड़किया देखि आवा जा। ठीक बा माई, तब चला। ई लड़की देखे नहीं, का जानी कहाँ गइन, अभी तक देखाए नहीं पाइन, दोनों मिलिन। लड़की, ये दखिनाही। अरे आवा बहिनी, जल्दी निकरा, चला। रहे दा नई नई साड़ी पहिरे के, चला। मेकअप वेकअप करे के, जितना करे उतना ही रहे दे, चलो। एक दो लड़की एक देखि आवा जाए, तब भी लगे जावा जी बाद में कपड़ा उपड़ा लेके, तब नई नई पहिर के चले वापस। तब पहिले काहे नहीं बताए जिज्जी कि वैसे चले क है? एक घंटा से शायद बक्सा हम उल्टत रहन आपन। हाँ, न्यासे काज हो गए रे दखिनाही। अच्छा, चला अब। चली, एक दो लड़कियाँ देखि आवा जा, पसंद अगर आ जाए तो फिर से चला जाए देखे। हाँ जीजी, ई तो सही रही। चला फिर चला, काहे देर करत हो तब, चला। जा भैया, झोरवा ले ले, एक आध किलो लड्डू उड्डू लिहे चला जाए लड़का सन। आ जीजी, अबहिन का करे लड्डू फड्डू देबू? हाँ जीजी, जब पसंद आ जाए तब दिहो लड्डू उड्डू। मान लो अब अभी पसंद आ जाए, तब अइबू दोबारा खरीदे बाजारी में? हे माई हे, चल खरीद के धइ ली एक डिब्बा लड्डू, जब पसंद आई तब दइ दिया जाई, और ना पसंद आई तो लाइके अपने सब खाइ लिया जाई हमरे। हाँ रे भैया, तो सही कहा थे। अच्छा चल चल, तोहरे जाए कहिए से लड़की हेरी था कि पसंद आ जाए, बढ़िया लड़की मिल जाए। हे भगवान, अबकी जोड़ी बैठा दी हमरे बेटवा के, अबकी जोड़ा माफिक लड़की भेटा जाए। बड़ी देर होइ गया, अभी तक केहू अइबे नहीं की है। कहत रहे सबेरवे आइब हम लड़किया देखे, का जानी का पे काहे नहीं आइन। बिना देखे तो कहूँ लड़की के रिजेक्ट तो नहीं कइ दिहिन, पता नहीं। हमें लागत है अब ना अइहैं देखे। अरे केहू बा घरा में? अरे मोरी माई, लागत है आई गए का सब जनी। हे बिट्टी हे, पकौड़िया ले ले छान, आ चाय दे दे गरम होए के। अपन मुँह हरियर घुमा ले, जब हम कहब त हाली ले जाए, नवा नवा कपड़ा पहिर के आए तब। तो चाय नाश्ता तैयार करके धर दे ढक के। ठीक बा माई। के हो बहिनी, के हुए? आओ चली आओ भीतरिया आओ। अरे आई जो आप सब, आप सबके इंतजार करते रहन हम कब से। आप आवल जा, बैठा जा सब जनी, आवा जा। तब और बताओ जा बहिनी, और सब बढ़िया है कि हाल चाल? हाँ बहिनी, हाल चाल तो एकदम से चकाचक है, बढ़िया है कुल। लावा लड़किया देखाई दे और हमरे सब जाई, बहुत जल्दी में हन हमरे सब। अरे बहिनी बैठा, कुछ चाय नाश्ता करा, तभी लागे अब्बा देखाई दी थी लड़किया। नहीं बहिनी, आज हम बहुत जल्दी में हन, पहले लड़किया देखाई दिया, चाय नाश्ता बाद में करब। जल्दी से बोलवा के लड़किया देख ली, मान ला ना पसंद आए तो चला जाए दूसरे जगह देखे, एक जगह और बात करके आए हन। हाँ जीजी ठीक बा, जैसन तोहरे समझ में आवे। तो बहिनी चाय नाश्ता के बवाल ना करो, ला पहले लड़किया के देखाई दियो, देख ली हमरे सब, ओकरे बाद हमरे चली। अरे हमरे दुआरी पे आए हो आप सब, कम से कम एक गिलास पानी पी ले जाओ। हाँ ठीक बा बहिनी, ठीक बा, पी ले पनिया पी ले, लेकिन पहले लड़की के देखाई दो लाई के। अच्छा ई बताओ बहिनी, लड़िकवा यही हुआ? हाँ बहिनी, हाँ लड़िकवा यही हुआ हमार। अरे बहिनी, बड़ी रुपया खर्चा करेन इनके पढ़ाई लिखाई में, यह जान लो सरकारी नौकरी पक्का बा, एकदम पक्का। हाँ अच्छा अच्छा, ठीक तो है, जोड़ी बहुत बढ़िया रही हमरे बिटिया के साथ। अरे बहिनी, तू अकेले जोड़िया भिड़ा लेबू? तनी बुलाओ लड़किया के, हमरो सब देखी तहरे लड़किया का आखिर में। हाँ हाँ बहिनी, बुलावत है, रह जा रह जा। हे बहिनी चली आवा, देखा मेहमान लोग आए हैं, तुमसे मिली है, आवा। आवत ही बा बहिनी हमार, आवत ही। ललका तनी तू पीछे हटबू तो, आवे दे बाऊ हमरे एरियन। वो जीजी हम पीछे हटी था। का भे बाऊ, लड़किया पसंद ही? लड़की तो बहुत सुंदर ही माई, एकदम हमरे मन के बा। चुपाई मार के बैठा रहो, जब तक दान दहेज के बात नहीं हो जाए तब तक कुछ बोले भर ना तू। पी ले जाओ बहिनी, चाहिए तोहरे लोग, पी ले जाओ। पिया भैया, पिया चाहिए, पिया। हाँ बहिनी, पिए तो चाहिए, पिए तो। या माई, एकदम से हमरे ही लायक दुल्हन ही रे, एकदम से हमरे ही लायक। सेट भिड़ा दे, एकदम जोड़ी बैठाई दे। बियाहवा पक्का कइ दे माई, पक्का कइ दे। हमरे तरफ से एकदम फाइनल बा माई, पक्का कइ दे। हाँ, हाँ, रह जा, ज्यादा छरछरा ना। अबहिन कुछ बातचीत किया नहीं, लेन देन किया। ऐसे कैसे फाइनल कइ दे बियाहवा? अच्छा ठीक बा माई, तब बातचीत कइ ले। अरे भैया तनी पूछ, कितना पढ़े लिखे ही लड़किया, कै भाई हिन, कै बहिन हिन, और कोनो चीज के सहूर गुण बा कि नाई बा। तनी पूछ ले, कुछ आवत जात है कि नाई, ब्यूटी पार्लर सीखे ही कि नाई, सिलाई कढ़ाई कुछ जानत ही करे के कि नाई, खाली तो बड़े सुंदर है। हाँ, ब्यूटी पार्लर ना सीखे रही तो हमार मेकअपवा के करी? ब्लाउज के सिए इतना महंगी होइ गवा, तनी ब्लाउज जरा सिए जानी तो पैसा कितना बचत होई। खूब बढ़िया से अपने मन के डिजाइन डिजाइनदार ब्लाउज सियाई वही से। ए बहिनी, एकर टेंशन ना लियो, हम अपने बिटिया के सब गुण ढंग सिखाए हैं। लिंटर ले पढ़ाई दिहन बहिनी, ओकरे बाद ब्यूटी पार्लरो सिखाई दिए हैं, सिलाइयो करे इनके आवत है। देखो, जौन सूट पहिरे ही न अपनहीं सिले ही न, और हम आपन ब्लाउज के सिए नाहीं देइत है। हमार बिटिया भी सिए थी हमार जितना ब्लाउज रहा था उतना। और बहिनी, घर के जितना काम काज है, सब हमार बिटिया जानत ही करे के। चाहे जौन काम इनसे कराई लियो, चाहे सिलाई कराई लो, चाहे ब्यूटी पार्लर कराई लो, चाहे खाना बनवाई लियो, बर्तन मजवाई लो, गोबर पथवाई लियो, घर के साफ सफाई, साग सज्जा, सब जानत ही हमार बिटिया कुल। तनी पूछ ले माई, पढ़े लिखे हिन कि नाई कायदे से? इनके माई काव बताइन, हमरे तो समझही में नहीं आ है। ए भैया, बियाहवा तोहरे सथवा हुए था, तो तू ही नहीं पूछ ले तो नीक के। हाँ, सही कहत हो बहिनी, सही कहत हो बहिनी, रह के बहिनी सथवा, तो तू ही काहे नहीं पूछ ले तो कुल, जौन कुछ पूछे के हुए। अच्छा, ई बतावा, केतना पढ़े हू तू? हम बीएड करे हन। हमरे माई नाई इतना पढ़े लिखे हैं ना, एक मारे बताए नाई पाए। अरे हे माई, ई तो बीएड करे ही। अरे कहूँ टेक वाली परीक्षा निकाल ले तो एकर सरकारी नौकरी तो पक्के है। हाँ? अरे भैया। और का माई? अच्छा ई बतावा, कै भाई बहिन हू तोहरे? बहिन में तो हम अकेले हई, लेकिन हमरे दुई भैया हैं। अरे माई, ससुररियो बड़ी जबर लागत है, बहिन में अकेले ही और दुई भाई हैं, दमदारे मिली। भैया सही कहत है। अरे हे भैया, हे भैंसियो देब हम नेगवा में। देखा था माई, भैंसियो दिहैं। अच्छा ई बतावा बहिनी, तू इनके माई हो? हाँ, हाँ, हम इनके माई होई। तो ई बतावा बहिनी, इनके पापा का विचार है, का दिहा इन्हें बियाहवा में? अरे का बताई बहिनी, यही सरकारी नौकरी के चक्कर में इनके पापा जौन है, उन्हू बेरोजगार रहि गए। और हमरे सबके यह विचार बा अब कि एक ठो साइकिल दे दिया जा, दुई ठो डेग, और 20,000 के एक ठो सिकड़ी ले लिया जा। और अपन ये बेड सेड, अलमारी, अक्सा बक्सा जौन हुए तौन देहे परी। अब बहिनी, अभी एक जनी और ही, उन्हू के हमका देखे के है, जितना इनके देब उतना उन्हू दिए। तो मने इतने देख जोर बात है, एसे ज्यादा नाई देबू तू। जानती हो बहिनी, इतना महंगाई बा, अब जितना जोर हमरे बा उतने तो हाकी। बहिनी, तुहाँ जब देवे कुछ जोरे नाई है, तो ये रिश्ता समझो कैंसिल है। अरे माई, ई का करत रे ते? इतने नीक लड़किया ही, काहे रिश्तवा कैंसिल करत है? चुपाई मार के बैठा रह दहिजर को पूते। लेनी न देनी, बियाह कर दी अपने बेटवा के फ्री में। तू ही एक ठो बचाओ हमरे बेटवा। तो चलिए ऐसे ऐरा गैरा से कर दी बियाह। अरे अभी न मिली है, एक से एक रिश्ता मिली है। चला एक जनी और बात कह के आ है। चलो वहू तो देख लेवा जाए। वहाँ के जने तगड़े माल पानी मिले। काहे बहिनी, काहे कुसट कई दिए थी? घबराओ ना बहिनी, यह पेटवा वाला परीक्षा हमार बिटिया पास कर लेना, तो सरकारी नौकरी लाग जाई एकर। ई खुदे तुम्हें कमाए कमाए रुपया दिए। या बहिनी, बहुत जने के दिए खेन, यानी खाली बाकी है। हमका बझाओ झाओ ना, हम जात है अंते कहूँ दिए खेल। जा फिर बहिनी जा, जब तोहार यह विचार है तो हमरा को बनाई करब, जाओ। लेकिन हमरे बिटिया में कोनो कमी बाय नाई। हर काम हमरे बिटिया का आवत है, घर से लेके बाहरे तक, खेतियो बाड़ी काम कर लेती हमार बिटिया, कुल आवत हमरे बिटिया के। और पढ़हू में एक नंबर ही हमार बिटिया। बाकी बहिनी तोहार मर्जी। बहिनी जब हमार तोहार पटबे नहीं करी तो कौन मर्जी, कैसन मर्जी? लेनिए देनिए हम कुल बैठत है, जब लेनी देनी बिगाड़ा तो कहाँ से बैठा दिया? अच्छा बहिनी, तोहार चाह पकौड़ी धरा, हम जात हई। अरे बहिनी, रिश्तवा भाई चाहे ना भाई, कम से कम चाह पकौड़ी तो खाई लियो। और ऐसी तैसी जा तोहार चाह और पकौड़ी। चल रे भैया चल। वैसे जिज्जी लड़किया तो हमें बहुत नीक लागत ही। चुप्पे मारे रहो, सांस लियो भन्ना एक्को जनी। अरे जिज्जी एक दाई और सोच लियो, धन दौलत माने कुछ नहीं होता जिज्जी, कुछ नहीं। लड़के ठीक रहिए, खुश रहिए ना, तो धन बहुत आ जाए जिज्जी। कहा था हमका सिखावा ना पहले दोनों जनी। चले ही अक्किल बतावे। चला सोचे चला। अच्छा बहिनी नमस्ते, जात है फिर। जा बहिनी, जब नाई मानत जात तब जात जाए यहाँ से। जाए बहिनी, एक लड़की का और देखे है, जाए देखिए के जने फिक्स से हो जा। ए भैया निनकू, अरे या निनकू। का माई? ए भैया, चला आज दुल्हनिया देखी आवा जा। बड़ी नीक दुल्हन बतावत रहे, और जाना बहुत दानो दहेजो मिली, बहुत ज्यादा। अरे माई, उहे लड़किया हमें पसंद रहे, लेकिन तू का जानी काहे काट दिहू बियाहवे। अरे चुप रहो भैया, एक से एक लड़की आई है, का जानी आज फिक्स हो जा। चला फिर माई, चला। या लड़की, देखी रही है? का है जीजी, चले के बोलाई के देखे कि नहीं? हाँ, वही खातिर तो बुलावत है हम। जा जीजी, वह दिना तनी बढ़िया लड़की रही, लेकिन ओका रिजेक्ट कर दियो। और यह कुल मामला में ज्यादा सोचे विचारे के नहीं चाही। पैसा तो आवत है और चला जाता, पतो नहीं चलत है कुछ। एक दाई बढ़िया रिश्ता रिजेक्ट कर देबू ना, तो दोबारा फिर मिलबो नहीं करी। कहा थी लेकिन नहीं, हमका ज्यादा ज्ञान ना बांट। आ चल सीधे साधे से यहाँ से, चल। हाँ, नहीं ते, अरे पागल, वो से नीक रिश्ता आज देखे चली था। अच्छा, तो ठीक बा, चला जीजी, चला। ये बहिनी, देखा तुम्हारे लेके चली था ना, लेकिन ज्यादा लबर लबर ना करो वहाँ। ये बाबूजी, ये बूढ़ा मिठाई उठाई ला है ना, खा ले वाले, लेके बड़े बड़े। अरे नाही बहिनी, नाही, ये कुल ना करियो, ना दुल्हवा का सोची। अरे बाबूजी, दुल्हवा, हाँ, हाँ, दुल्हवा है, लेकिन लबलबाए ना हुआ। अब बोले ना तनिको। मुँह खाली करियो। लेकिन भौजी, दुल्हवा के दाई अखिया जरूर मारा बा ना। खूब चक चक मारा बा अखिया दुल्हवा के। अरे मोरे माई, नकिया कटाई देबू का हमार? अरे भौजी, नकिया ना कटाई तोहार। खाली हम आँख मारब, आँख दुल्हवा के। तौने दुल्हवा जाने कि हमार दुल्हनिया बड़ी तेज है। अरे नाही पगलो, आँख ओख ना मारे। नाही कहिया लड़किया फराडी बा का? पहिले से आँख ओख मार दिया। अच्छा, अच्छा, अरे नाही भौजी, हमें लड़िया ना, लड़किया बहुत सही बा, बहुत सुंदर या। आजकल के जमाना के लड़की ना, ऐसे हुआ थे, हाँ। अच्छा, चुपाई मारे रहा और चुपचाप चला यहाँ से। नहीं अब्बा तुमका ले चल के वही कोठरी में बंद कर दिया, और निकारब नहीं। तब फिर जिंदगी में तोहार बियाह कब्बो होई नाई। नहीं, नहीं भौजी, ऐसा ना कहा, हम चलत है, कुछ कहब नाई, हम बोलब नाई, खाली ऐसे खड़ी रहब। अच्छा ये भौजी, सुना, सुना, सुना। अब का हुए? अच्छा ये बताओ भौजी, तो हमार बियाह है तो दुल्हवा हमका मोबाइल दे ना? मोबाइल नहीं, तुमका टीवी दी, टीवी। तो टीवी लेके हम बटन कैसे बैठब? अरे मोरे मैया, तू तो पगलवा देबू हमें। जल्दी जा तू, तुमसे हम छुट्टी पाई दादा। दहिजरा पुतवा कोनो पसंदे नहीं करा था तुम्हें कि जल्दी से तू जा यहाँ से। बुढ़िया बुढ़वा तो अपने मर गए, और तुम्हें हमारे गटई में फंसाई के चली गए अपने। कौनो तरह से तुमसे पीछा छुड़ाए और छुट्टी मिले हमें। सब चुपाई मारो, चलो शांति से। ये माई, ई कौन लड़की हुए? चुपाई मार के बैठा रहो, नीक तो बा लड़किया। अरे माई, ई तनिको नीक लागत या? काली कलूटी बैगन लूटी ही। अरे चुपाई मार रहो। ए भौजी हे, गोड़वा धरी था गरी के? अरे गोड़वा धरे के रह दियो, इस नमस्ते कइ लो सबसे। नहीं का पता चले गोड़ धरे गए सबके ऊपर चाहवे लेके फाट पड़ी। कहाँ दादा और बेइज्जती होई जा। सबके नमस्ते। ए दुल्हऊ, राम राम। का रे माई, ई का कहतिया? अरे कहत बा राम राम, और का कहतिया? अरे मोरी मैया रे, ई एकदम बौदी ही का? हम बौदी नहीं हई, हम बौदी नहीं हई, हमरे थप थाउल बा थप। अरे माई, कैसन ही बोलतिया? कहो बहिनी, ई लड़की के जबनिया जैसे कुछ बाझत बा। अरे नाई बहिनी, नाही, बाझत नाई बा जबनिया इनके। उ तोहरे सबके देखत है ना, तभी ना तो शर्मात है लड़किया। अच्छा, अच्छा। ई चेहरवा जौन देखत हू किंचिक सावर ना, ओकर टेंशन ना लिया। फेयर लवली मंगाए हन एक डिब्बा, ओका लगवा देबे ना, बियाह ले उज्जर हो जाई। अच्छा, अच्छा, अच्छा बतावा भैया, पसंद या तुमका? पसंद हो तो बताओ, लेन देन के बात करी। का नीक हेन, करिया भूजल भाटा जैसे हेन, तावक पियनी खतिन। अरे नाही भैया, हम फेयर लवली मंगाए हन एक डिब्बा। करिया ना कहा हमका, करिया ना हन हम। हमार भौजी फेयर लवली मंगाए ही हमका खातिर। अब देखो हम फेयर लवली लगाए के तुम तो दादा उज्जर होई जब, हाँ, एकदम गोलहल गोलहल होई जब। हमका करिया करिया ना कहा, हाँ। तू चुपाई मारे रहो, हम बात करी था ना। अरे माई, हम ये सब बियाह नाई करब। अगर ये सब बियाह करबे ना त हम आत्महत्या कर लेब आपन। चुपाई मारो दहिजरू, पहले दनवा दहेज के बतिया तो कर लेवे दियो। पहले देखी दान दहेज का दिए थी ना, तब बात आगे बढ़ी। अरे माई, तो बात वात कुछ ना बढ़ाओ, यहाँ से बस निकर चल खाली। ई कलूटी से हम नाई करब बियाह। देखा भौजी, हमका कलूटी कहा था। कलूटो, तू कलूटी हो तो तुमका कलूटी नहीं कहब तो और का कहब? कहो तुम ऐश्वर्या राय कहब? अरे चुप रहा भैया, चुप रहा। दनवा दहेज बतिया करे देबा पहले। हाँ तो बहिनी, लेन देन में का विचार है? किंचित तगड़ा लेन देन कई दिए, जौने होई जा कौनो खाने कर बियाहवा पगली के, ना जिंदगी भर हमरे ही खपड़ी बैठी। बूढ़ा और बुढ़ऊ चला गए टीका बाई के, हमरे जीव के जहमत कई के। चल था एक आध बीघा खेत बेचवाई देब, आ जौन जौन मंगियन के सब तौन तौन दई देब। कम से कम बियाहवा तो हो जाई। कुछ बोलत रही बहिनी, का देबो का नहीं? अरे बहिनी, फोर व्हीलर देब एक ठो। Four wheeler? हाँ बहिनी, एक ठो स्कॉर्पियो देब, स्कॉर्पियो। और सोने की सिकड़ी, 50 लाख तिलक। 50 लाख तिलक, स्कॉर्पियो गाड़ी। अरे तब तो हम कलूटी से बियाह जरूर करब। अरे भैया, हमका तो दुल्हनिया एकदम से पसंद है। इतना दान दहेज जहाँ मिला, वहाँ दुल्हन ना पसंद आवे। कहीं तो बताओ भैया। अरे माई, तोहका पसंद है तो हमहू के पसंद है जान। बहिनी, रिश्ता एकदम पक्का बा, हमें लड़की एकदम पसंद बा। हमार लड़को पसंद करी तोहार बिटिया, हमहू पसंद करी हन। तब ठीक बा, कहिया लेके अइबू बरतिया हमरे घरा? बस बहिनी, परसों बरात लेके आइब तोहरे दुआरी। सब व्यवस्था किहे रहे बढ़िया खाए पिए, खूब तगड़े। हाँ, हाँ, जरूर, जरूर, पूरा बफर सिस्टम करवा देत हई हम। चलो ठीक बा बहिनी, जितने जल्दी है ना हमरे खपड़ी पे के चली जाए कलूटा। अच्छा बहिनी, तब चलत हई हमरे, परसों आइब बरात लेके। ठीक बा, ठीक, ठीक। कहो ललका जीजी, इतने नीक दुल्हनवा पसंद किहे रहे, लेकिन ओकर रिजेक्ट कर दिहन, और एका पास कर दिन तुरंत के तुरंत। देखत रहे दखिनाही, ये दहेजवा देख के करत हन बड़की जीजी। घबराए ना, एक दिन ना पछतइहैं तो कहिया का। अब का करी बहिनी, अब अपने सब बोला जे तो डांट दिया ही बीच समाज में। करे दियो अपने मन के जौन करत हन, जब बदाम पछतइहैं तो पता लागी। हाँ, और का, अपने सबसे कौन मतलब बा? अच्छा चलो ठीक बा बहिनी, चलत है, राम राम। राम राम, राम राम, थप थप।